तो मालिक, का करे के बा? आवा, ये सड़किया जौन बनवाए ही, हाँ, हाँ। आवा, एका थोड़ा और साफ सफाई कर दिया तो आरी बगल सब देखा था, तनी मरम्मत करे के बा का? हाँ। कहाँ बताओ, का करे के बा? एक काम करा। हाँ। तू झाड़ू लगा रहा हियाँ से वाले। तू एका ईंटा अपने मूड़े धई के बाहर धई आवा। और तू एका जौन बा माटी, एका पिछाड़ बाहर, पिछाड़ ऐसा सटी बा, अच्छा, सटी बा। बाहर पटरी बने, हाँ, एका पटरी बनी है। आराम से। अरे, तू झड़ुआ बाहरिया लगावा, एका तू ईंटा मूड़े ले जा, बाहर धई आवा। सही बात है, हाँ, हाँ, मालिक। एक नंबर काम कर दा, तो वो काम बहुत बढ़िया था। ईंटा उंटा एका हटाओ भैया। शिवराम, शिवराम। जी सर जी। यहाँ आवा। जौन हम सड़किया बनावत है, कहे रहन है, हाँ। ठेकेदार का, हाँ। सही बनत बा? गए रहे एको दिन? नहीं गए ना। तो का जचिया कइ लिया, नाहीं पता लागे कैसे बनावत हुए? हाँ, जचिया तो करे के रहा। हाँ, तो रोडवा देख ले, सही बनता ना, जाँच करे वाले आई जी, तो फिर हमहू को दिक्कतें बा ना। हाँ। तो का जाँच के आवा। हाँ, साइकिल निकाला, चलो। जाम चल दिया साइकिलिया, साइकिलिया से उन ना, वहीं और जाम चलेगा। इसको मैंने कहा, वो बनवा लेना, पर चलत काहे ना यार? सर जी, रुपया। चलो, कर देंगे। जल्दी जल्दी काम के है, आप पे तो सबका आज जल्दी छुट्टी होगी। बहुत बढ़िया छुट्टी होगी, हम चलिए पिए हुए थोड़ा ठेका ऊपर, ठेका ऊपर। चल भैया। कहाँ? ये क्या? अरे, मैंने कहा। ये क्या हुआ? क्या हुआ? क्या हुई? हाँ। पहचानते ना है, बताओ इनका। तहार मालिक। हमार मालिक? अच्छा, मालिक, वो भेजे है फलाने यार। हाँ। अच्छा। देख ले, ये ऐसे काम करवाए जात है फरुआ से उल्टा। वो देखा था बराबर करत बा, देखा एका सब पहले सब ऐसे काम हुआ थी यहाँ। और वो सब का हुआ? अरे बतावा तू हमें, ई सड़किया हम तुम्हें बनावे कहे ना रहे पहली बात तो। तो? सड़किया तू काली कइ दे है, एकदम मारे है। काहे का पीली कइ दी का? और का? सफेद मार के पीली होई है। बनवावे तो सड़किया हम ई वाली कहे रहन है। और का? ई सड़क है? तो खड़ंजा? अरे तो इहे बनावे ये बनावे ना। फेरन मारे कुल यार सत्यानाश कर दे तो मैं लगाई के। तबे कही यार, पैसो तोहरे सब कमे पास किया, पैसो कुल हम अपने घर से लगाए देने हम, और हम कहें बदियम देबा। यही से बनत है। अब हम का करब? ई भैया, ई सड़क बनवाया है, ई का हुआ? रुका मालिक, हम अपने साइकिलिया लइके उकरी, मालिक अपने साइकिलिया लइके देखी, उधरे किनारे लइके। देख ले, देख ले, ठिकाने चेक कर लिया। अरे यार, हम ई सड़किया ना बनाओ कह रहे हैं इनका पहली बात तो। ना सही भाई, देखता सरकता और कितना देखता। सरकत ना ले, सड़क ना सही बात। ये ऐसे सड़क बनत है? खुदवा का, नहीं बताओ। करवाई। बंद कर। का बा? चल हुआ बनवाओ। सड़क एका बनावे कह रहे हैं। अरे ठेकेदार पर तीन थबड़ा मारा, ठेकेदार इनका के बना दी? हमार ठेकेदार जौन कहीं होगा करब, तोहरे करे, तोहरे कहे का करब? भाई मार खाबा। हमारा आदमी हो, हमसे बात करा, अंडर में हमरे काम करता है, तू उनका कुछ ना कह सकता। सड़क एका बनवाओ। मालिक है हमार हुआ, ये के हुआ? ये हेल्पर हुआ। तार पिए हुआ का? और का? अब पिए हुआ, पिए है लागत बा। ए, जब जितना मालिक आता हो कर, एका बनवा। एका बनवा। दो एका। 12 ही, 12 ही चालू करे का? चालू करा हो, चालू करा, जौन कहाँ है, और जौन हम घर से अपने पैसो लगाए, वो का करब? वो का अब तो पैसा? हमारे पैसो ना, ना थैलिया मत कहो। खेतवा बा का 2 बीघा की ना? या। खेतवा बा का 2 बीघा? उहा सब गिरल बा, बा। गिरल? हाँ। चल बेच दिया ओका, ओका बेच दिया, गिरल ओका बा। गिरल ना, ओका बेच दे। सीधा बेच के घर बनवाओ। तब तो हम तो घर इतना हम दुआरे न रह जा। कुछ ना तो हम। ये मैं जेसीबी लगावा, हम ये काम ना करें। एक काम है, सड़क जौन बा, ई वाली सड़क, एका बन जाए चाही, और एक बात और सुन लिया। ई सड़क जौन बा, ई सड़क उखड़ जाए चाही। हाँ, ठीक बा? जैसे आगे के नाप लिया हो, नाप लेके मीटर बा। नाप लिया हो, नाप लेके कौनो हिसाब से कपड़ा लागे के नापा। देखा था, सन्न, सन्न जात है ऐसी। जवन नाय करेन उहे बनवाए है। अबे हुआ जा, अबे हुआ जा, मालिक का जवाब दिया, बतावा। मालिक के बुला ले, हम दे दे जवाब। कितना? 275 मीटर भाई। 275? हाँ। भैया, एक 1600 मीटर आर्मी ड्रेस ताई बनवाए रहे, 275 मीटर कैसे निकाल? भैया, हम तू जाना, ठेकेदार जाने। भैया, ठेकेदार, काट न ले हुए हुए। जोत ले। जोत ले हम। वो ये खेत के गया? तिलकू का है। तिलकू को है? नंबर कैसे मिले ये? नंबर लिखा याद बा। ला, हम पकड़ मालिक। तिलकू यार, अब की गन्ना बहुत हमें लागत है। दो चार कान चलाए हरिया। नंबर बताओ। 80 81। हाँ। 21। हाँ। 38। हाँ। 95। वाह भाई तिलकू। हेलो। Hello, hello. Hello. हाँ, का बा? का बा? हाँ। ई बतावा। का? कहाँ हया तू? हम अपने घरे। सड़किया जोत के तू खेत बनाए लेहे हया। हमार सड़क है। पहले एक काम करा, तू हियाँ आवा तो, अपने खेते के लगे आवा। गन्ना वाले? हाँ, गन्ना वाले खेते के लगे आवा, फट से पहले बताई। तुरंत आवा, 2.5 मिनट में। हाँ, ढाई ना है, तू 1.5 मिनट में आवा। ठीक। तो जौन बा एका नपवाई दिया। नापिन तो 1350 निकरी, अब का बताई हम, का उनके जवाब, तो उनसे बात करा। आवे जो उनका पहले मार दिया का दो हाथ। हाथ ना मारा, चोर थोरो भा हा। गोड़ से मार दिया, हाथ ना मारा। ये बताओ, ये सड़क रही 1650 मीटर, तो ये मारे एकदम 1275 मीटर बची बा। का करवाया है? कैसे पूछ के खोदवाया? ये पहली बार 5 साल है, ये बनत ना रही, हम कहन ला खेतवे बना लिया अपन। काहे बनाया तू? तो सड़की हम खेतवा बोइया। सड़किया में? जा हो, हुआँ बोई दिया, हुआँ। नहीं, हुआँ ना बो, हम अपने खेत में बो। एका जौन बा गन्ना बिहान कटवा दिया। ठीक बा। ठीक बा? तैयार में कैसे कटाई देखा था वहीं? मिलिया भाई ना। अब मार खाबा तू अब। मिलिया ना चालू है भाई, रुक जा, 10 दिन बाद चालू होई। 10 दिन बाद ना, बिहान एका कटे चाहिए, चाहे भैंस खरीदे। ये केरे दी है? एका 3 दिन के अंदर एका पूरा रेडी करे बस 1600 मीटर भैया। यहाँ हल्के में लिए थे, मायावती ही हेलीकॉप्टर ही उतरे। मायावती बुआ जो नहीं है? हाँ, ये सड़किया के उद्घाटन करे वो नहीं आई है। ये का सब साफ सुथरा चाहिए। हम काट लिया था और तो अगर आए भी। हाँ। ये तू गेड़े कटाई दिया, सब काट लेंगे। ये काम करे, ये का अपन गन्ना कटवा ककई बनवा लिया। हाँ, तो ककई बनवा जाएगा, चाहे गुड़। गुड़ा बनवा दे। खूब ककई गाँव वाले। हाँ। गाँव वाले का करे देबा, काम हमारे कौन करब? अब बिहान जौन बा, इनका जौन बा, ये का अगर खेत खाली चाहिए। खेत खाली चाहिए। ठीक बा? ठीक बा। और का, एक काम करा, तू एक काम, ये सड़क के काम शुरू करवावा। हाँ। और जौन बा, यहाँ आवा तू, सड़की पे आवा। अरे, देखा भाई। ई बतावा, ऐसे सड़क बनवाए कह रहेन, जौन सड़क तुम्हें बनवावे कह रहेन है, ओका काली करवाए देगा, उज्जर करवाए दिया। और उज्जरो ना करवाया। मालिक लुलु लु। कौन खबरा मार, कोनो भाई, लड़की भाई, लुलु लुलु। तू ही ले लिया। जा भैया, काम करा बढ़िया से। अरे बढ़िया काम करा, बढ़िया। काम करा। हाँ। एक पैसा तोरे पास ज्यादा आई बा। कौने का है? यही का है। अक्का हमरे थैली में हइये ना है। अरे यार, थैली खत्म तो बात हो रे। अच्छा, खत्म आ, हमकी थैली में आ। तोहका हम कहे रहन ई सड़क बनवावे का, ई वाली। मालिक भाई खतवे का खोला है? और बनवाए दे। पैसा अक्को न मिले तुम्हें। हाँ, और सड़क रेडी चाहिए हमें 3-4 दिन में। भाई मालिक, हमरे लगे एक्को रुपया ना है ना थैली में, हमार हिसाब किताब कह दिया, हम जाती है। किस हिसाब किताब? ठेकेदारी हम तोरे अंडर में काम न कर पाब, तू बहुत हे मालिक, हमें ठेकेदार बना दिया। भाई, या ना है, ठेकेदारी बने। चलाओ, यारी आओ। हम, जा। तो हमार हिसाब किताब कह दिया, हम चला। सार हिसाब किताब कहे रहे तो है ना, इतना पैसा 350 रुपया इनके पास भय रही, है ना? अरे तो 350 से ज्यादा ये हमार लाग गए, 450 रुपया लाग गए हम यहाँ से, वहाँ तार उनसे और वहाँ पुलिया वाले। भैया, एका बनवा कौन काम है रहा जब 1650 मीटर एका बनवा रहा? नक्शवा में हमें यह सड़किया दिखान दे। नक्शवा में तू पी ले रहा हो, बस गलती से का देख लिया। पीत ना है, गंदी बात ना करी हम। एक काम कर। हम। ये खुद तुमका बतावा। एक काम करते हैं, अपन हिसाब ले। हाँ, चल बता। हमार ज्यादा ना दिया, 20 रुपया ज्यादा दिया। 450 के हिसाब से प्लस हमरे लेबरन के 50 के, 25 के, 30 के। ई का लेबरों तू कमियागिरी करत है? ई जौन बा ईंटा ढो सबसे ज्यादा मेहनत करत है। हाँ। और ई जौन बा माटी घिर्रावत, ई सार कुछ करबे ना करते हैं, तो झाड़ू लगाओ तो इनका 30 दे देती, क्योंकि बहुत बेकार काम है, झाड़ू लगाओ। हाँ। हाँ। 25, 30, जोड़ा हो तो डेढ़ इनके ढाई, उनके सवा। जोड़ा करके। डेढ़, ढाई, सवा। डेढ़ इनके होइ गए। तीन डेढ़ इनके, इनके 1.5 फुटी के डेढ़। हाँ, 1.5 रुपया। हाँ, 2.5 फुटी के ढाई। हाँ। 1.25 फुटी के सवा। 1.5 रुपया, 2.5 रुपया, 2.5 रुपया। इनका? इनके सवा। 1.25 रुपया। हाँ। तो कुल मिलाए कि जौन बा चार, पाँच, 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 10, 2, 12, जौन बा 520 रुपया ना भय, कम परी बा थोड़ी। तो पैसा जौन बा हमरे लगे ना बा, ठीक बा? तो कौन हिसाब, तू तो का करे हिसाब लिया था? साढ़े चार लाओ, अरे हम 450 दे पहले। साहब का, एका मालिक का दिखाओ, बनाई दई है। चला मालिक से देवा पैसा। हाँ। हाँ, चला। चला मालिक लगे चला। हाँ, आवा। चला मालिक से हमार पैसा देवा, ना तो हमें घर दुआरो ले निकारी दी। घर बेच दे है, गिरो बा। हाँ। हम लोग दिए पैसा, चली पिए हुए थोड़ा। मालिक हो। भाई। इनके सबन एक काम बहुत गलत कर दे है। सड़क जौन करे ओका ना बनवाए है, दूसर काली करवाए दे। हमारे नक्शा मुँह दिखान रहे, तू ही दिखाए रहे। ये मालिक के पे रहे हैं, नक्शा दूसर देख लिए। मालिक ये पीबे ना करते। ना, ये पे रहे। मालिक, हाँ। नक्शा में वो दिखाए रहे, नक्शा लावा, नक्शा दिखाओ। नक्शा हम दिखा रहे हैं कि ठेकेदार हम वो या नहीं दिखाओ या नक्शा ले या दिखाओ। दिखाओ, नक्शा दिखाओ। नक्शा दिखाओ या। साहब देखा। हाँ। मालिक देखा, ई देखा, ई सड़क हुए, मेन सड़क हुए। हाँ। और ई, हाँ। हाँ। और ई पेड़ बा एक ठी यहाँ, पेड़ बा। एक ठी घर बा। हाँ। और ई वाली सड़क कह रहे हैं, गन्ना वाली सड़क इनका बनावे कह रहे हैं। हाँ, गन्ना वाली पैसा पास भा रहा। हाँ, ये गन्ना बाटे। और ई जौन बा, ई वाली मेन सड़क बनवाए दे हैं। को? तो पैसा कहाँ देबा? तो पैसा क्या? 350 पास कह रहे हैं। हाँ। और हम कहेन ये कि जान बदी हम दिया पैसा, हम अपन घरो बेच दियन, 450 लाख जाई मा। तो हम सड़किया बताए रहन कौन बनावे का? तू कुल मिला के हमें यह बताए रहे का नक्शवा का करे लुकवा लिए था एकदम। ये देखा ये नहीं, हमें लगता नहीं बताए रहे, तबे नक्शा लुकवा था बार बार। इधर आवा। ये कह रहे। तू है ई सड़क कह रहे बनावे का। ये का ना कह रहे। पैसा एके पास हवा। या तो तू पे रहा, या तो तू पे रहा, तू यही पे रहे। ये ना पीते। साफ बात बा। हम इतना पूछ लिया, ये बा। हाँ, हमार हिसाब किताब करिए, हम चला ए मालिक, किताब का करबा? किताब यार, ये इनका किताब दे रहे हैं हम, जौन बा ठेकेदारी फिर से कोचिंग करावे, कहा थे कि यहाँ सड़क की वो वाली कह रहे हैं, ये का बना दिया तू? अरे, हाँ। जो सड़किया फूंक दे है, ओके के बनाई? वो का उखड़वा दिया थी, चला हम 450 हमार दे दिया, हम उखड़वा। मालिक हो, ई दुनिया स्कूल में फेल हुआ था ना, कोचिंग में तीन दाँय फेल हो गए हैं, तो कैसे नक्शा देख के बनाए हुए हैं? या भैया, तो ठेकेदार के बना, कोचिंग में फेल हो गए, बस सच सच है। कुल मिला के हमार की हिसाब किताब मालिक, इनके 450 रुपया जौन बा, 450 रुपया के इनका हिसाब भाई बाटे। 450 रुपया के? हाँ, इनका ज्यादा दिहा ना पैसा, दूसरा सड़क बनाए दे, 50 रुपया इनका, सिर्फ 50 रुपया दे दिया। समय धनवा का कह दे, उ सड़किया बनाए देबा, तबे पेमेंट पास होई, नहीं पास ना होई। तारे सब कह दिया है। मालिक, इनका 50 रुपया ज्यादा दिहा ना। ई का करता हो तू, हमें लाइन मारत है? 50 हमार दे दिया, हम निकल ली। कल से हमार 50 दे दिया। उस जौन 400 बा, जब ई सड़क बन जे, तब पास होई जे, हाँ। पैसो जौन आए, ओका लाके हमें बिना कहे तोहरे घरा दे दिया कर, ठीक बा? हमरे घरा? हाँ, हमरे घरा लाके दे दे, ना तो कंटा में तू भूई ले लेबा। और यक्के कंटा में मार देब, दिवाली चूरा चबाए लेबा। देखा था? पहले मार। देखा था? मालिक के ऐसे कहबा तो जूते मारब। बा पहन लियो, वही शोभा मालिक के बुलाए हम। अच्छा बात है, सुना। हाँ। जौन गन्ना बा, ओका कहिया कटवइहे तू चार तिलकू से? तिलकू गन्ना कटवाते, हाँ, तिलकुआ के पैसवा दिया तू। गन्नवा का धरे कहिया बड़े जौन के? तिलकुआ के पैसवा दिया तू। ए, ठेकेदार, ई बतावा, वो का कह रहन, इनका कह रहन कि सड़किया खोद के गन्ना बोया? अरे तो का करो? 5 साल से बंद ना रही, हम कह ला कि बोए फिर गन्ना। अरे तो जब पास होए तब बने कि तोहरे कहे बन जाए। एक काम कर, पैसा लाओ, चलते, लाओ, पैसा दे, गन्ना, गन्ना, गन्ना। मालिक इनका 50 रुपया ज्यादा दिया ना, और हमें दे दिया। पैसा और तो हम सब आप बांट लिहा, जब ओका बनवाए दिहा, तब तहार पैसा और पास होई। कई कई रुपया आए हमें? जे रुपया आए, 5 रुपया आए, ले लिहा। तहार पैसा में ना आए, बचला। तहार ना। गन्ना पैसा तू ले ले, ले ले। गन्ना तहार। ए मालिक, अभी ठेकेदार बहुत कंजूस भैया, का ठेका कबो नहीं लिया। हम तो ना आओ काम करे, बता दे। हम खुद ही नहीं लेवे के सारे ठेका। हाँ, बहुत कंजूस। सर, 50 रुपया दे, हमार घरो चला गवा। तार घर हम कहने बेच दे। जा थी, फिर बाद में मिली थी। जा, उनका लेकिन पैसों ध्यान दे रहा। और इनका गन्ना रात में फरवा दिया गन्ना इनका। जा, हाँ, मालिक, फायदा भाई अपने फोन पे लेकिन। बहुत फायदा भाई। फायदा बा? फायदा बा, बहुत भाई फायदा बा। देखा, 800 रुपया तो एके पास भाई रहा। हाँ, और 300 रुपया ओके पास भाई रहा, जौन का कहथिन, और 2000 रुपया लेबरती का आए रहा, और ठेकेदार के 5000 रुपया आए रहा। हाँ। तो कुल मिला के होई गए कितना? 8, 5, 13, 2, 15, 5, 20, 20 लाख रुपया आए रहा। 20 लाख? 50 रुपया में तो ओका बगदाए दिहा तू। अरे दिमाग अपन। लेकिन दिमाग बा, माने पड़े ठेकेदार, मालिक तो ऐसे थोड़ा मालिक बन गया ना। नहीं, मालिक तो बना। और नक्शवा जानता है? ई नक्शवा दूसर दिखाई दिया तो हम जानते हैं। हाँ। चलो ठीक। ठीक बा? जा, तोहरे खाता में 1 लाख रुपए पहुँच जाए। पहुँचे के चाही? पहुँच जब्बे पहुँचे 1 मिनट में। हाँ। चाही? जा, बिहान में भी पहुँचे। लेकिन एक इनके खाता में शाम के 50,000 पहुँच गए। भैया, मालिक, 50,000 कम बा, 50,200 कह दिया। 200? और का? 3 रुपया और दे दिया, 50,203। 50,005 रुपया दिए थे। चला, ठीक है। लेकिन अबकी ठेकेदार एक बनाया। हाँ, हाँ। लौंडा ईमानदार। अरे, हुआँ पहुँचा, वो ठेकेदारों को मारे लाग साहब। चला, ठीक बा, जा, बाद में बात करी है। अरे, भेज दिया, आपका भेजे थे। पैसा आ जाए चाहिए। हाँ, जा। फायदा लेकिन बहुत है, चली। जा। बस करो।